10 रुपया कंडा, 10 रुपया कंडा, ले ले जाओ भैया बाबू, 10 रुपया कंडा, 10 रुपया कंडा। गैस के रुकावट है, गैस नहीं मिलेगा भैया बाबू, ले जाओ कंडा, 10 रुपया कंडा, 10 रुपया कंडा। गैस मोदी बाबा बंद कर दिहन तब ठीकउ भवा। अब यही बहाना हमार सब कंडा बिकाई जाई। हमरे भैंस कुल बहुत ज्यादा रही और गोबर पथाए पथाए कंडा गाजे हन। अब यही में खूब बढ़िया मौका मिला है, बेच ली 10 रुपया कंडा। अब नहीं के पूछत रहा गैस के आगे भला कंडा कोई पूछत रहा। अब यही में हमार सब कंडा बिकाई जाई। अरे मंगरू, कई रुपया में कंडवा बेचत हव? तनी दई दियो, हमहू कइहाँ चार झउआ लिहा जाई। अरे गैसवै नाहीं मिलत है, खाना पानी बनावे में बड़ा परेशानी है। तनी कंडवे दई दो भैया, ले जाई बनाई ली चूल्हे पे यहाँ खानवा। अरे भौजी, ले जाओ, तुहैं तो सस्ता ही लगाई देब कंडा। सबका 10 रुपया के एक कंडा दीत है, तुहैं 9 रुपया में एक कंडा दे देब, ले जाओ भौजी। अरे बहिनी दादा, अरे भैया, तू 10 रुपया की एक कंडा बेचत हव? अतना महंग भैया? अरे कुछ मंगरू ज्यादा तो नाहीं भाव खाए लागे हव? अरे भौजी, ना समझ में आवे, जाओ गैस सिलेंडर भराई लियो, गैस चूल्हा बनावो। उपला के बारे में ना बाजो, जाओ, तुहैं महंगा लागत है तो। या हमार सब बिकान जात है, बचतै नाई है, ये यही कहत ही महंगा। अरे मंगरू, जब गैसवा मिलत त तोहार कंडवा के पूछे आवत? कोई आवत देखा? अभी तक गाजे रहत रहे के लिए आवत रहा। अब जब गैसवा नहीं मिलत है तो मजबूरी फायदा उठावत है मंगरू। अरे मंगरू भैया, कई रुपया में कंडवा बेचत हव? तनी हमहू दई दियो तो 50 रुपया कंडा। अरे ले जाओ भौजी, ले जाओ, मने बेचही तो, हाँ, ले जाओ, जेकर जितना मन कहे उतना ले जाओ। 10 रुपया कंडा है, ले ले जाओ जल्दी जल्दी। अरे मोरा माई रे माई, 10 रुपया कंडा, अरे मोरा माई, ई तो पैर के नीचे जमीन खसक जाई, 10 रुपया कंडा। आई रे हमार मैया, अरे मोदी बाबा, गैस बंद कई दिहो दादा, मने हे हो देखो, 10 रुपया का एक कंडा मंगरुआ बेचत है। अब बतावा, एका कोई वैसे नहीं पूछत रहा, धुआं धूक को लागत है, ऐसे कोई बनावे के राजी नहीं हुअत रहा। हुआ देखो, मंगरुआ तो मारे रुपया हलुअरे है। अब जाइत हन हमहू, भैंसी गोबर, गाय गोबर, मनई गोबर, जवन पइबे तवन सब बटोर के पाथ लेबे, अब मारे को रुपया हमहू कमाए ले 10 रुपया कंडा। अरे भौजी, लिए क होई लियो, अपने जगह छोड़ो, लाइन लगा है बहुत ज्यादा, बहुत मनई आवत है कंडा खरीदे। जाओ भागो, लिए क होई तो लेके जाओ, नहीं जाओ भागो, जाओ गैस भराई लियो। अरे मंगरू, जब गैसवा भर जात तो तोहरे दुआरिया के कंडा पूछे आवत? जाइत हन कहूँ दूसरे के ले लेबे कंडा दादा, 10 रुपए के कंडा, कई रुपए के कंडा लेके जाबे तब खाना बनैबे, आय? चलो बहिनी ललका, कहूँ दूसर दुआरी देखा जाए, 10 रुपया के कई कंडा लेके जाबो तब खाना बनैबो। हाँ, सही कहो बड़की जिज्जी, का करबो अब, चलो। 10 रुपया कंडा, 10 रुपया कंडा, जल्दी जल्दी आओ, 10 रुपया उपला ले जाओ, 10 रुपया उपला, 10 रुपया उपला, जल्दी जल्दी आओ, ले ले जाओ, 10 रुपया उपला। गैस महंगा है, उपला सस्ता है, ले ले जाओ, 10 रुपया उपला, 10 रुपया उपला।